ये ललका जिज्जी, हमरे तो बड़ा ठंडी लागत बा, तोहरहू लागत है? अरे बहिनी, हमरहू लागत है, तब तो चुल्हिया क अगवा बैठी बाटी, अगिया बुझाई के बा, लेकिन तबो गरम गरम बाय बहिनी। अरे ये ललका बहिनी, बाटी हो घरा में? हाँ जिज्जी, आओ जिज्जी, घर में बाटी, आओ, यह चुल्हिया के लगा बैठी है। हे बहिनी, दुइ ठो तनी लकड़ी दइ देतियो, हमार लकड़िया कुल खतम होइ गया, हमरे लाइब खरीद के तब तुहाँ दइ देब वापस। अरे जिज्जी, यह देखो लकड़ी हो तो बैठ के तापित नाहीं, हमरहू खतम होइ गया बा। अब सोचित है जाब जंगले में से बीन के लइके आइब। अरे जाओ दादा, यस होइ जाला कि घर से खाए के चलो तो कुल वर मिला लाए, और ना खाए रहो तो कहूँ केउ पूछबे नाहीं करत। अरे जिज्जी, खाए के कौन बात है, तू खाए लियो, लेकिन अब लकड़िया नाहीं बा तो का करी? अरे हमरे पैसो नाहीं रहत तनी, ना तो बजाए बजरिया में से ले आए। जिज्जी, अगर हमार बात मानो तो एक जगह ही लकड़ी हम देखेन है, चलो अब्बा संझा के उठाए लावा जाई। केकरे किहाँ देखे है रे दखिनहिया? अरे वह तोहर सौतनिया पुरबाहा, पुरबाहा घरा देखेन लकड़ी गाजरहा, तो कहब चलो उठाए लावा जाए कक बोझ तीनों जनी। हाँ रे दखिनहिया तो सही कहत है, उनके भतार काटो के सामान तो चुरा के लाही लायक हो, बहुत रुपया लूटे ही हमरे मर्दे का। चल हम तो चलबे करब। ललका बहिनी तू चलबू ना? हाँ हाँ बड़की जिज्जी, जब तोहरे दोनों जनी चलबू तो हमहू चल चलब, एक बोझ उठाए लाइब। अरे दखिनहिया तो कहत रहे बहुत लकड़ी गाजे बाय, ये तो दुइये बोझ देखात बा दुइये जनी भर के। अरे जिज्जी, कल्हिया देखे रहन कम से कम एक टाली लकड़ी रहा, कहाँ कुल लुकुआ दिहिस भतरा काटी। लेकिन जिज्जी देर ना लगाओ, यह दोनों बोझवा चलो उठा के लेके चला जा, बाँट बाँट तीनों जनी घरे ले लीन जाई। हाँ हाँ जिज्जी जल्दी चलो, हम उठवा दी, दोनों जनी लेके चलो। हाँ माई, तू ही तो सही कहत हो, चलो तू छुच्छे, अब वजन लादे चली हमरे दुइ मिले और लियो आधा तुहू। ई नाई कह पावत हो कि जिज्जी उठवा दो जल्दी से हमरे दोनों मिले लइके चली। अब मोट मनई हम कहाँ जल्दी जल्दी चल पाइब, तोहरे लोग जल्दी चल लेबू। अब तौने कहत ही उठा, चलो उठवा दे लइके चलो। अरे जा बड़की जिज्जी, तू तो रिसियाई गई। चलो चलो उठवाओ, तू ही उठवा दो, हम लइके चलत है फुरगुद्दे घर फुर्र से, नाहीं तो कहूँ आ जाई पुरबहिया तो बड़ा बेइज्जती होइ जाई। अरे नाहीं बहिनी, तू उठवा दो, अब हम ही लइके चलब। ढेर बोझो बा, पता नहीं तू ले चल पइबू कि नाहीं, हम ही लइके चल चलित है। बहिनी देखो, तोहरे लोग हमरे लोग के सही में ना चोट्टिन समझ लिहू। अब मांगब जब नाई देती तब बताओ का करी, जब इनके टाली भर लकड़ी रही नाई घरे दुई दुई ठो पहुँचाए दी, तब लइके जाहे के परी भाई। अरे जिज्जी जल्दी चलो जिज्जी, ना तो कहूँ आई जाए। अरे कवन हुआ रे, कवन हुआ हमरे दुअरवा पर से लकड़िया उठाए लिहे जात है? अरे हमार लकड़िया चोराए तोहरे तीनों जनी लिहे जात ही, ललका दखिनहा मोटको तीनों जनी देवरान जेठान। बताओ यह तोहरे लोग के दीदम डर नाई लाग, दुआरी पर की लकड़ी उठाए लिहे जात ही। माई हे, ढेर बोलियो ना, तहार लकड़ी चोरा के लेके जात है, हम आपन लेके जात है आपन, तहार हुए आयु ले लिहू, हमरे बगीचा में के कुल लकड़ी उठाए लायु, झिनकुआ के दादा कहिन है कि वह पुरबहिया ले लेगा है, तो आए ही आपन लकड़िया आने। हाँ हाँ, हमहू रहन जब कहिन बड़कनू कि पुरबहिया कुल लकड़िया ले ले जात बा बगीचा में के जौन कुल गिरवाए रहन, तो काहे तू लायु हमरे लोग के बगीचा में की लकड़ी? अरे तो ले आ, बुला लाओ झिनकू के दादा का, पूछो, पूछाओ हमरे मुँह पे कि उनके बगीचा में की लकड़ी हो, वो देखे रहन लेके आवत। ए, का बुला ली? अब्बा इहे नहीं तुमसे मिले खाती माई, उनके बिना तू तरसी रहलू, तोहरे बिना हुए, तो अब्बा ही पूछ पुछाई लिहू नीक से। अब हम जाए जो ना तो यह बोझवा अब्बा उठा के तोहरे मुड़वा पटक दिया। चलो जिज्जी, का करे मुँहे लागत हियो, ऐसा मेहरारू उनके मुँहे ना लागो। हो चोरा के बगीचा में से लकड़ियो लाई, हमरे जान पाएन तो आपन उठावे चली आएन और हमरा ही लोग के ऊपर चोरी के इल्जाम लगाए दे। चलो, जौन करे खोए ना कैली, आपन पुछिया पुछइहैं, और जब ना ठहरी तब आके हमरे घर से लेके जइहैं। तोहरे लोग यहाँ से जायु ना, रह जाओ, हम अपने बूढ़ा के बला के लेके आवत ही, तब नहीं बतइहैं। अरे बड़की जिज्जी, तू तो बड़ा नीक एक्टिंग किहू, हम तो डराई गए रहन। अरे चल ललकी भतार काटी, अब भाग जल्दी से, नाहीं तो अब्बा बुढ़िया आ जाई, तो ही लथियर लथियर सब जनक मारी, अभी तो एक्टिंग में बची गवा गए। चल भाग।